हे छोटकी। का हवै? का हवै? कैसन तै 12 बजे सोई है, खाना वाना ना बने? देबू का? काहे सोवई देब, खाना पीना ना बनौबू? जा, आज तू बनई ले ने। काहे हम बनई ले? तू किथा बिना आई हऊ? खाली तोहे चपाई बैठ के। का करबू, इहे छोप छोप के सोबू? तो का भवा? का भवा? केथा बिदा बियाह कई के लिया आई है तोहई? जिंदगी भर हम करे, दुइयो साल आए नाई भे तोहई। लगू रंग देखावई। हाँ, त का करी? तोहे चपाई का, मोट के भैंस हऊ। अच्छा, तहू भैंस है जो ना? हेतना हेतना चापत है, तोरे दाना नाई लागत है, त हम का करी? हाँ, तू इतना चापत होबू। अच्छा, कहिए चपाए रहू? हाँ, भात दई दे, तसला भर खाए नहीं। दुई दिन से हमार तबीयत खराब बा, तोहू लगू गिरगिटी के नाई आपन रंग देखावई। त का करी? का करी? हाँ, जा अपन बनाई ले, हम बनाऊ बनाऊ ना। तू बीमार रहू त हम बनाई बनाई देत रहे, लीलत रहू सोए सोए। हाँ, त का भय लीलत रहे? तू बनाई बनाई देत रहे, तू लीलत रहू। तब लीलावा ना, दुइये दिन में छितराई गवा। छितराई गवा। जाए दे, तोहे तनी तकलीफ बा ना, चलत ही फोन लगाए के नैहरे अपने बहिनी के बोलाए ले। बोलाए ले, जुड़ाई जाबू। कैसन जुड़ाई जाबू? हाँ, अगली दाई आई रही, नुकुरा कटाई गई रही। तोरे भइयो के लइके सोई गई रही। तोरे भतरा के लइके सोई गई रही। अच्छा, तू गई रहू दिया बाती देखावे माई। हमरे बहिनी पे ऐसे इल्जाम जिन लगाऊ। हाँ, बोलाई लू, पता लागे। काऊ पता लागे? अपने बहिनियन के नाई समझे है का? 76 मिली हैं जवन, न खाए के आटे न पहिने के। यहीं आई हैं त पचरौनी गाए हैं। मसराइन भई हैं ना, देखा, नीली नीली पहिन के मार थोप थाप के। हाँ, तहू पहिन ले, अपने भतार से कह ली आई दे। हाँ, तोहरी के नाई ना मेहर बसा रहा है भतार हमार। हमार भतरई नगद होत त का करई, तोहे लेके झेलित, आपन बनई खाए के फरके रहित। हाँ, त बनई खाए ले ना जा। जात त हबई की, आज का आज बोलाई लेतई, हमार मदद कराए ना। हाँ, उ तोहार कह दे। मदद कराए दे ना, अघाई जाबू। अघाई जाब त अघाई दिहू। हाँ। तोहरे लगे ना अउबई रोवई बिदा। हाँ, जब अउबू तब पता लागे। काऊ लागे? हाँ, जब कहबू चला काम करवाए दे ना, न करवाउब, जुड़ाई जिन करवाए जो। हाँ, फूक दे बरिन जाबू मरे लगे अउबू त। गाय इतना पोकरता, घरे में केहू के सुधि नाई है कि ओके कोयर पानी नाई दे। करी त हमही करी, नहीं त केहू न करे। कहत है पुअरा बलवाई दे। हे हो। का हो? आई तनी हमरे नैहरवा से एक जना आवत हईन, त जाता तू लिया आइयो त नहरवा पे तोहरे नैहरवा से रोज 72 जने आवत रहत हन, त हम सबके आने जाब का? न जाबा? हम न जाबे, जाता ही या गाय के कोयर ना आवा ले जा। का करबा तू, कुल हम कइ लेब। तू जा रोटी बेल न्यावा, सेक न्यावा। हम रोटी बेल सेक लेब, उ बात त ठीक है, तब जा कोयर पानी न्यावा और जा बेहन छीट न्यावा। अरे बाप रे, कहिए बेहन छिटाए? त के के कुदाइलू? अरे आ जाई बेहन छिटाए। के के कुदाइलू? जाए दे, तब तू न जाबा, जाता ही देवरू के भेज देब, हमार बहिनिया आवत रही। अरे रुक रुक, सड़ुआइनिया आवता? हाँ। त पगली ऐसे कहू ना कि तोर बहिनिया आवता, हम जात ही लिया आइब ना। अरे बाप रे, अरे बाप रे, कूद परा, देखा मेघवन की ना उछड़ा जिन। त हम सोची कौनो तोहार भैया आवता। नहीं, नहीं, तू का करे जाबा? जाए हम देवरवा के भेज देता ही। अरे हम जात ही। नहीं, अरे, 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 इतना तेज? बाप रे बाप, एस कूद के चला गया। कोयरवा के ना आए, नदिग्याड़ू नहीं त बौराई गए हन। अब कायदे से जाया, इन्हें कोई रास्ता भरो का छेड़े लागी। अरे यार, कब से वेट कर रही हूँ, पता नहीं किसको भेजी है दीदी। टाइम भी बहुत ज़्यादा हो रहा है, धूप भी इतनी तेज लग रही है, कब से धूप में खड़ी हूँ। जीजू! अरे सड़ुआइन। और कैसे हो? एकदम बढ़िया है। अरे मुझे तो पता ही नहीं था आप आ रहे हो लेने के लिए। हम का बताई, जब तोहार दीदी आइन ना, त हम भूसा भरत रहे। हैं। और जैसे ही बताइन हमार सड़ुआइनिया आवता, माने उनकर बहिनिया नैहर से, अरे राम रे। अरे मेरे प्यारे जीजू। दे दे सड़ुआइन, झोला हम ले ले। वैसे बहुत भारी हो रहा है, कब से मैं खड़ी हूँ यहाँ पे, वेट कर रही हूँ। थक गई होबू? हाँ। गोड़ो जरत होए। बहुत तेज। अरे आवा, हम लियाए चली कन्हैया बैठाई के। मेरे प्यारे जीजू। कौने दिन हम काम आई? लेकिन सड़ुआइन, हम देखत हई तू एप्पल के फोन ले आऊ। हाँ, हाँ, वो तो अभी लिया है। हमउ क देबू? नहीं, बाद में देवाई देब। चलाइब, चलाइब। हाँ, ठीक बा, ट्राई कर लिया। चली नहीं, तोहार दीदी कहीं कहाँ रह गयन। हाँ, चलिए, चलिए। तब घरे चुम्मा दीहू। आपकी आदत गई नहीं। और सब बढ़िया है जीजू? एकदम सड़ुआइन बढ़िया बाटे। आप एक काम करो, मुझे नीचे उतार दो। काहे? मैं ना, आप भी थक जाओगे और मेरे को कब से लिए हो आप। सही कहत हूँ। और जीजू यार, आप इतने अच्छे हो। हम तो वैसे वो अच्छा है सड़ुआइन। पता है, आप इतने अच्छे हो, आप दीदी का भी कितना ख्याल रखते होगे ना। दीदी के छोड़ा सड़ुआइन, तू चला, तोहरे कितना घाम लागता। हाँ, वो तो लग रहा है, पर मैं यही सोच रही हूँ, आपके जैसे मुझे भी हस्बैंड मिल जाता तो। अरे, तो हम बाई, कौने दिने काम आउब। अरे, आप तो दीदी के पति हो। तो पति दीदी के हैं, तो काम तो तुम्हारा भी कर रहे हैं। हाँ, तो अरे, आप मेरे जीजू हो ना। तो उसी काम है, जीजू। आपके जैसा केयरिंग पति मुझे चाहिए था। हाँ, चलिए, चलिए, धूप लग रहा है बहुत तेज। सड़ुआइन, अगर तोहार दीदी न देखे होई तोहरे दीदी के ना, तोहई से बियाह करित। हो। चला, चला, चला। हाँ, वैसे बहुत तेज धूप लग रही है मुझे। ए सड़ुआइन, घरा भुलाऊ जिन, एक चुमवा दे देहू। ता छिनरपन जात नाई बाटे। बजर है, होता गई है, आई बाटा है। चला। चलत है, चला, हम जूती सही कइ के आवत है। लागत फाट गई मा जुतिया। ते का इतना गरमात हू, दा जुतिया हथवा में ले ले। नाहीं, चला तू, हम आवत है ना। तोहे कोरा उठाई ले सड़ुआ। रहे दे तू, चला। चाहत है कि दीदी से तू लात खा, हमहू लात खाई। कुटबो करिहैं तोहे। जैसस घरा पहुँचत हऊ सड़ुआइन, ओसस टनटनान जात हऊ। तू खड़ी हिंदी बोलत हू ना, एकदम लाजवाब लागत हू, जैसे लागत परदेसी हऊ। वैसे ही बोला करा। सही में? हाँ, वैसे ही बोला एकदम कि चलो जीजू हम आ रहे हैं। चलिए जीजू हम आ रहे हैं। आवा आराम से। जुतियो को भाई नहीं फाटे के रहा, पता नहीं कैसे फट गवा। कहाँ रहि गई हमार बहिनिया हो? आवत बा तोहार बहिन। अरे, हमार बहिनिया आवत आई जा। दीदी। अरे, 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 अरे। बैठो। और ठीक हऊ? एकदम। तू का लबलबात है? हम कही सड़ुआइन गले मिली। हाँ, तोहरे का करे मिली ही? बहिन हमार हईन तोहार? घर है आना ही त। अब जा हटाई ऐसे। हम सब अपन बात करब। निकला का बैठा है? तोहार काम खतम, जा। सड़ुआइन। काउ सड़ुआइन? देख लो दीदी, देख लो। भक। अउ बहिनिया कैसे आए? ठीक हो दीदी, एकदम। कौनो दिक्कत? नाही, जीजा बहुत अच्छे से लियाई के आए ना। मतलब? मतलब आराम से लियाई के आए हमका। हाँ। बैगवा उगवा बहुत भारी रहा ना, तो जीजा ले लेहन। कौनो दिक्कत त नाई भे? नहीं दीदी, कोई दिक्कत नहीं। अरे बिट्टी, तोका ना बोलौती, लेकिन का बताई, जवन हमार देवरनिया बाटे ना, इतना सासत करत है, हमार तबीयत 2 दिन से खराब बा, इतना पटिए थी, सोई जाए, एक है काम ना करे। आपको पहले ही बताना चाहिए था ना, तब मैं आ जाती। अरे हम सोचे का करे ये बोलाई, तोहरऊ के नाई छोड़त, कहत आई रहीन, एक दइया नकुरा कटाई के गई रहीन। हाँ, उनके घर पे होंगे ऐसे लोग। हाँ, वही हम कहे, हमरे बहिनी के तू के हो, तू बोले वाली, तू चिंता जिन करे, रुक हम पानी उनी लेके आई, पहले तोहे दे। हाँ, ठीक है दीदी, बहुत प्यास लगा, ठंडा पानी लाइएगा। ठीक बा, रुक लिया आत है। कहो आई जाओ। नमस्ते दीदी। हमार गोड़ जिन धरा, अपने दीदी के गोड़ धरा। तार तो रोज आदत होई बनी और एक रोटी तोड़े के। ऐसे क्यों बोल रहे हो दीदी, मेरे से कोई गलती हो गई क्या? गलती तो नाई भवा। बड़ी आई हैं, आई हैं सेवा करे। जीजू के लगे चपक लई ही। आपने कब देखा था? हाँ, ओई दिने देखे रहे, आई रहू। नुकुरा कटाई के चली गई रहू। ऐसा कुछ भी नहीं है, जैसा आप सोच रहे हो। नहीं है। ले बहिनिया, पानी पीऊ। हाँ, पियाई दे, अपने नैया हाथी बनाई दे। कैसन हाथी बनाई दे? का भत हाथी होई जाए? के नहीं पूछे? काहे ना पूछे, बहुत जने पूछे ही। चला, इनकर जीजा थन ने। ई कवन बात भवा रे, तो हमरे बहिनी से ऐसे बात करत है? ए, जीजा लाए होई जाई। नहीं, चली जा, अच्छा हट के त। चली जाबे करे, बड़ी आई हऊ है। बुरा जिन माने बहिनिया, इनकर थोड़ा ऐसे फितरत बा। देखू ना कैसे बोली ना, कुछ कहत ना इनका तो का। नहीं, कुछ ना कहे। ला पानी पिए बिटी। पी लेते। एकर ना खाब, बस पानी पिए। पी ले। बहुत गर्मी रही ना। और माई ओई ठीक है? हाँ, दादी उदी सब ठीक है और मम्मी भी ठीक है। पढ़ाई? हाँ, पढ़ने जाते हैं वो। चला ठीक बा। आवा तब अंदर बैग वैग रख ला, चला घरे में। हाँ, वैसे थक भी गई। थोड़ा ना सतर्क ही रहू बहिनी। क्यों? देख तू ना कैसे बोलत हिन, और कौनो बात अगर बोली ही तो बुरा जिन मानू। नहीं, मैं बुरा नहीं मानूंगी, वो भी तो मेरी दीदी जैसी हैं। हाँ। मोटकी कतौ देखत त नाई बा। हे सड़ुआइन, या आवा, या आवा। अरे आवा सड़ुआइन, आवा चली कोपचवा में। एकदम छिनरई हो का? आदत गई ना बाटे तोहार। अरे ते एक चुम्मा के बात भई रही, चलत है, चलत है। अरे, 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 अभी दीदी देखिए ना, तोहू तो पिटिया, हमहू पिटिया। तू चाहत है अब एको दिन भवन आए, मैं आए, हमहू लात खाई। अरे तोहू का लात खाबू, यहाँ हमसे रहा ना जात बा चुम्मा बिना। जा दीदी से लेता ना। दीदी तोहार इतनी मोट कहीं जानत हऊ, इतना मुँह बड़ा बाटे का। अबे जो ना हो घर में के भुचुनकी बाटे। ऊ तो मैं देख ले ना, तांडव मचाई दे घर में। तांडव छोड़ा तू, हमसे जौन तोहार बात भई रही, पहिले ऊ तू अपन करे। कवन बात भई रही? हमार तो बात ही ना भई रही कुछ। रस्तवा में जब कोरवा में उठाए रहे, तू कह रहे हो चुम्मा देव चीजिया घरा। तो कब कहे रहे? जब तोहार सैंडलिया बिगड़ गई रही। हमार सैंडलिया ना बिगड़ी रही। हे सड़ुआइन, एक बात बताई? बोला। तोहार दीदी इतना मोट कहिन न, वह जगहिया तोहे देखा आज कितना गप से उठाई ले, लेकिन तोहरे दीदी के उठाई इतना पलट जाई थे हम। सही बताओ। हाँ। हाँ। बैठिए, बैठिए, एक ठो बात बताना है आपको। बक। हाँ, बैठिए, बैठिए। का? पता है आपको, पर जानत हवा जीजा, जब तू देखवरिया बिदु आए रहा ना, माई हमका घरे में बंद कर दे रही, अच्छा। ताकि तू हमका ना पसंद कैला। और हमरे बहनिया के 76 जने देखे आ रहे, सब जने हाथी कह के चला गए, एको जने नाई करन। और का कह जाता, तू ही नखे बरधा अस रहा, जौन भैंसिया तोरे पल्ले पड़ गए। लेकिन हम अपने आप को बहुत भागमाना मानित है। वो कैसे? अरे, अब वह तो कहत है, पूछा कैसे? कैसे? अगर हमार बियाह भैंसिया से न भा होत, तो तोहरी के नाम में सड़ुआइन मिलत? हाँ, ई तो बात कहा सही है भाई। ना? हाँ। अब तू तब इतना नगद लागत हू, जब इतना के दाँत चिंगारत हू, तब और नगद लागत हू। सही में? तनी यार देखे, ये सड़ुआइन, द, द, चुम्मो द। एकदम पागल है यहाँ का? मतलब इतना कुल बात होई है, तू एक चुम्मा ना दे पावत हू। हम तोहार का हुई, सड़ुआइन है ना? अरे तो हमरे मेहरारू के बहिन भऊ, तो हमरो मेहरारू भऊ न थोड़ बहुत। वो कैसे तोहार मेहरारू भे? साली आधा घरवाली। हैं, बड़ा आया। अगर हम सही बतावत हई, अगर तोहार माई घरे से बाहरे निकाले होती न, मोटकी से बियाह न करी तब हम। का करी माँ, माई हमका घरे में बंद कर तोहसे बियाह करी और कोरा में घुमाइत पूरा यूपी बिहार नचाइत सारे के, और का? तब बताई, इतकी देर हमका छोड़े चला ना, वहीं तू रुक जाया, तब चला जाई दोनों जने साथे घूमे। हाँ, और जहाँ घूमे चला तो हम कोरा ले चला। छोलवा खियउबा? छोलवा तो हम घरहू बनाई देब, बजरियो में खियाई देब, तब बर्तनो माज दिया। सही कहू, खनो बनाई देब। हाँ। हाँ। या देखा, जीजे के लगे ही ही करत हइन, इनकर बहिनी ही बदे बोलाए हइन। देखा का करत हइन जीजे के संगे अपने। चलत हइन घरे दीदी के बताइत है। बर्तनो माज देब। और हाँ सड़ुआइन, चलब वहीं जौनपुरवा से ना एक ठे तरबूज खरीदब और हम सब खावा जाए। हाँ जीजा, काट काट खावा जाए ना। का करे कटबू सड़ुआइन? काहे? अरे तोहार इतना का मुँह बा, तरबुजवा उठाए के नाय दे मुँहा में, चबाए खाए जाऊ। खड़ा है? और का? बक। अच्छा ठीक बा, दीदी बोलाए रही ना, हम आवत है ना। दीदी बोलाए रही, हमसे बहाना मार जाऊ जिन बिना अरे सही में दीदी बोलाए रही। अरे बिना तू चुम्मा दे मैं जाऊ जिन। आवत है, अच्छा तब ना। नहीं है। अरे सुना, सुना। अरे हट। बड़ी खतरनाक बा, लेकिन चाहे जवन होए, सड़ुआइन बड़ी लाजवाब बा। आज ना काल चुम्मवा तो लेके रहब, अगर चुम्मा दे दी मजा आ जाए। तार बहनिया का हो? का करबू हमरे बहनिया कतौ होए? जीजा के लुलु लुलु करता है। कैसन जीजा के लग लुलु लुलु करता? बोलावा कहाँ बा? कैसे तुमरे बहनिया के पीछे पड़ी रहत हू जब देखा तब? आपन देखा करा ना। जाए तब बोलबे न करा। हाँ तो जिन बोला करा, बोले बिदा हम बाटी। ला ये मार बहनिया लाइक पिया। कहाँ गई रहे बिट्टी? तू लाइक पिए। आम तो गिरे, आम तोड़े। हाँ, बड़का आम तोड़त रहू जीजा के संगे। तू बुचुन्नी बरे खाओ, ढेर जिन बोला करे, ठीक है? हाथ लिए ठोक ठोक के नन्नी बरे का और कह देबे तो का। देखत हऊ तार बहन कैसे बोलत है? सही बोलत है। हमका झुटवा ही लसना लगावत है। जीजा गए हन गाड़ी बनवावे, गाड़ी लेके। का बा बिट्टी अमवा दे? हाँ, अमवा देखावे। दुइये रही खाए नहीं। हेत्तत के मोह लग चापी ना हुई, ना कहू एक दीदी भी न लेहे चली। चोरी से तोड़े रहे। चोरी से तोड़े रहे। लियावे चाहत रहा ना दालिम नौती, आई तो गई मार बहिन। कहाँ जीजा के लुलु लुलु करता। हाँ, देखे हो तो किस तब पता लागत न। हाँ, तोहार तो ढेर अखिया बढ़ी बा। हमेशा मेरे ऊपर शक करत रहथिन। जब से आई है तब से इनके नजर में हम धसी हुई है। हाँ, अबहिन देखा दीदी के अपने बहाना मारता हिन। हे देखा, हमार बहिन आग मुतई चाहे पानी, तू केहू हो, तू नाई बोलई वाली। ठीक बा, जब आँखी से देखू ना, तब जिन कहू। हाँ, हम ना कहब। हाँ। हाँ। तोरे मुँहे के लागे जात ही। जा, जा, जिन लागे करा हमरे मुँहे। दीदी, इतना छूट दे हऊ इनका, इतना बोलत ही। अरे, का करी? तू बड़वार हऊ, तब वैसे बोल के चली सही, सही बताओ, तई इतना ही कतौ गई रहे? नाई दीदी, आम तोड़े गए रहे हम, बताओ, दुइये तोड़े रहे, वो उनकर के चुराए रहे। चला ठीक बा, उ मान ले इन्हन सही निकल जइहें, उ पता पाई जब कबहु तो है ना, त चप्पलवा लाए कूच कूच तार मुँहे दोना बनाई देबै। देवरान जेठान की उख होती ना, कौनो चीज तू करबू ना, बिहान हमका ताना मारी, तहार बहनिया ऐसे, तहार बहनिया ऐसे। कायदे से रहे खोए रहू, नहीं जीन रहू। आई हऊ सम्हारा ही न लबीने। तू तो चौड़रा मारत हऊ गली गली। अब आ चार ठे लौंडा आई जाई, देखा, गल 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 करबू तब। तब हम करत रहे। गल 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 खाली जवाब दा, तबे भगवान और गाला तोहार चीर के तत कई देहन। तोहे पता न का हमरे मोहना से दिक्कत बाटे। लागी तो तोहार बहिन। हाँ। इतना थोबड़ा चलावत रहत हू, कायदे से रहू, और चाउर बीन के भात ओत नाई चुर जे, दालव नाई दे। कहाँ गएन तोहार जीजा? उनका कहे जाए बजारे सब्जी ले आवई। गाड़ी ले गएन बनवावे, कहे कुछ आए ना बजारे से, कहा देन आए देखा जाए। तैते आम तोरे गई रहे ना? हाँ। तो कब कही देहे जीजा से? अरे ओकरे पहिले ही हमसे कहे रहन कि जात है या दीदी से बताए दू। चल ठीक बा, जल्दी से भात ओत चुरौतई। ठीक बा। एक तो दीदी आइन प्रवचन तक चली गइन, एक ठो नटोल्ला माई है, उनके चक्कर में हम जी नाहीं पावत है। जब जीजा के लगे जाब तब ये देख लेइहैं, पता न कहाँ से सीसीटीवी कैमरा के मती नजर रखे रहत हिन। कहो, जीजा के लगे का करत रहू? का करत रहे? कोचवा में लइके का करत रहू जीजा के संग? का कई लेबू? का कई लेबू? हमार जीजा है। सब गउँवा देसवा देखे का कहे? तो देखते ना। नुकरा कटाई चल देबू, हमार सब बेइज्जती होए। तू देखा ढेर जिन बोला करा, जब देखे तब हमरे ऊपर निगाह रखे रहत हू। काहे न धरे रही? खाली उड़बू का जीजा के लइके? त हमरे दीदी से का भड़काए रहू खूब मजे मजे। हाँ, बताउब न का? झूठवे काहे बताए रहू? हाँ, जब तोहार दीदी देखी ना खूनी तब। जब देखी तब ना। हाँ, सही से रहू, नाहीं त नुकुरा कटाई चली जाई, हमार से कहीं बेइज्जती होइ जाए तब तक। तो हम का करी? हम का करी? आई गइन, प्रवचन दे के ना हो गइन। सब जनी भाषण देवे आवत हिन। जी नाहीं पावत है। जब जीजा लगे बैठब तब जनी आई है। ला, एनहू पता न का छिनरात के चला आए। ये सड़ुआइन। का भाई? तोहे बिना एक चीज लिया है। हट जा, आई बात है। तोहरे बस चाट सुनत रही हमेशा हम। तो चारा ही सुनत हूँ ना, हेया देखे। अरे! स्ट्रिंग लिया है तोहे बिना। सही में? हाँ। यही हम देखवैया रहे, के के देख के कैसे तू मुँहा बनवत हू। अरे, कुल कुल पिनेबू का? मस्त बा। दचौरा हम बिन देई, तू काहे परेशान होत है? ला, ला, ला। अरे यार, बियरिया ले आई हो तो और मस्त लागत। अरे बाप रे, बियर अब पिए तू का? दरुइयो पी थी। एक बिरा सुरती बनौता ना, कच्ची। चुप रह तू, तू तो मार कुल नशई पत्ती कहीं ना बताऊ। अरे बहुत मजा आता है। हमें तो लागत नशई पत्ती करे वाले इतना निक रहत हैं का? हाँ। अब हमहू दारू पियब तोरे संगे बैठ के ना। तब काल पैक बनाए जाए। हाँ, लेकिन ये तोहार दीदी बहुत गड़बड़ आइन, देख ले। कोनो बात ना है, दीदी सो जाई तब चला जाए। हाँ। ना? और तू पीऊ तब नशे में हो जाबू, तब हमें चुम्मा दीहू। नहीं। ना देबू? नहीं। हमार बियाह हो जाए अपने मन से, तो देब के तोहका के था दे। हम ही करी तोहसे बियाहवा, लेकिन ना कहो, का होता? ए, चाउर बीन जल्दी से। हाँ? चाउर बीन फट से। जीजा संग है। कुछ नहीं। हाँ, कुछ नहीं। जीजा आए का पूछत रहन कि का लियावे बाटे बाजारे से। और का बने, खिचड़ी बनावत का आज? हाँ, दीदी बोल रही सब्जी लियावे बिदू। जा, जा, सब्जी ले आवा। हाँ, जा बाप का बैठा है। जात ही। हाँ, मटकियावा जीजा के। का मटकियाए है? हाँ, अब हाँ दीदी के बोलाई ना, खुनवाओ तो है। जाए बताए दे तू ना, काउ करत रहे हम। हाँ, काउ तोहरे ढेर देखात है। बड़ी आई हो। झगड़ाऊ न बाइन। जैसे वैसे एंकर बहिन। बड़ी आइन, फूके लाए हईन। आ देखा, हमरे बहिनी के बोलू जिन। हाँ, का चुन्नी भरे खाऊ, दुनू में लपटिया के मारम ना, पचक जाबू। हाँ, पचक जाबू। हम और दीदी तोहरे बताई देम ना, चली जाबू। जा बताई दे, जा। अपने घरे। तोहरे घरे आई है क्या? अपने दीदी घरे आई है हम? हाँ, दीदी घरे आई। जब दीदी देख लेही ने, भेज दही, चली जाबू। काउ करे है? काउ करे है? जीजा आइन बैठे रहन, कहत रहन कि काउ लियावे के बाटे। हाँ, अब हाँ आई ना होइत ने, पोलव ना खुलत तहर। काउ करे तू, काउ पकड़ू, काउ देखू? हाँ, काउ पकड़ू है? अच्छा, तू सीसीटीवी कैमरा हो का? जब देखा तब हमरे लगाई चपकी रहा तू। हाँ, सीसी कैमरा हो का? तोय देखाइत का? और का? और का? अन्हरो की जाई जिन हेरा, सही से हेरा। ई का है भाई? कुछ नहीं। के लियाए से? हाँ, हम गए रहे बाजारे लेके आए रहे। हाँ, बाजारे लेके आए रहे। जीजा से मंगाए रहे, और का? हाँ, जीजा से मंगाए रहे। जीजा इनका लिया के दही तब पीही। का भवा, दारू थोड़ी ना, स्टिंग ही तो है। पीबू तू? नहीं, जुठार पिए होबू। थोर पिए, मजा आवत है। गन्हात होए, हम ना पियब। अरे, एनर्जी मिले। हाँ, तू ही पिए, अपने दीदी के पियाई दे। हाँ, पियाई देबे हम। हाँ। वैसे हमार दीदी भले बाटे हइसे, पर दमई नाई बाटे। हाँ, वहाँ तोरे दीदी जल बताई थे ने, तू दीदी के माई हऊ, समझू? कब्बे के देखा आइन, कर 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 के नाहू चली गइन। 10 दाई हमका प्रवचन देत हिन। जब देखा तब पक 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 करत रही मुर्गियन के मतिन। बड़ी आइन। इनका भगवान लागत अगले जन्म में मुर्गी ही बनावत रहन। कहो, ये तू नाखून पालिश लगावत हू? का भा? एके तोहार बहिन अब संभाल नाहीं पावत हू। का भई हमार बहिन, तू फिर आई गयो? हमरे बहिनिया के पीछे तू पड़ गई हऊ। हाँ, चला देखाई। चला देखावा। चला। के का लाइक सोई गई बा, आवा देखावा। चला, चला। अब अगर बहिन हमार सही देखान, त तोहई आज पीटे अब। अगर गलत देखाएगी तब? तब तू हमें पीट देहू। ठीक बा, चला। चला। हाँ, चला। आवा। का जीजा, डरवा दिए आप तो, हटो। अरे का डरवा दे, हम सोचे तोहे बिना तड़पत अही दरे दरे, सोचत अही कब सड़ुआइनिया मिले चुम्मा ले, और तू बाहु बड़े आए, हटो। दे दे, ये सड़ुआइन। दीदी आओ, दीदी आओ, अरे, चल, चल। घुस जाओ, घुस जाओ। कहाँ, कहाँ हमार बहिन सही से त बा, कवन दिक्कत बा? देखावा। हाँ? देखावा कहाँ के? का करत हमार बहिन, देखावा? हम तो यहीं बैठे हैं दीदी। एहर बैठ बिट्टी। अबे बल्कि आम खात रहे हम ही बैठ के। हाँ, देखावा। कहाँ कुकुर बोलता? कहाँ से कुकुर के पिल्ला है कि यहीं? पता ना दीदी, भैया घर है ना, हमरे सास ले आए हुए छोटका बच्ची जौन बाटे। अच्छा, कुकुर बोलत है, तू आपन देखावा। लात खाई ले काम कई दुहू ना। कहाँ से तोका देखाई अब? ए दीदी, हमेशा हमरे ऊपर शक करत रहती। देख ले, जब से आई दो तीन दाई लांछन लगा चुकी हैं हमरे ऊपर। हमरे बहिनी के ना पीछे पड़ गई हैं, पीछे एकदम। हाँ, हम इतनी सीधी सादी आई तो वो। हम जानत ही बहिनिया, तै बहुत सीधी है एकदम, गाय की नैया। हाँ, बहिनी के आगे छुपावत हईन। का छुपावत हईन? हमार बहिन तो सीधी है भाई, के ही देखावा, लात खिलतिया ये तो है। का कुकुर बोलता ले? दीदी, जौन बच्ची गवारा कुकुरवा ले आए रहा ना, डर रे। उ कुकुरवा आए। हाँ, नीचवा देखा। झाँका खटियो के नीचवा। दीदी, केहू ना आई बाटे। इतना बड़का कुकुरा है, निकल, निकला, निकला। ले, ले, बड़का कुकुर है, ले, ले। बैठा। आई, आई भूका। जो बा। आई भूका। पता नहीं कहाँ से ले आ गए, बच्ची कुकुर रखे रहा, कुकुर। हाँ, ले, अब ही गए हैं। ए रानी, हम का सोचे जान तू? हम सोची खाली ये नहीं डरवावत रहे हम निचवा से। जब अपना ही आदमी कुकुर बा तो दूसरे के हम का करी? जनता ही नहीं रहे कुकुर जन्मा है तू। अरे हम तो ये नहीं डरवावत रहे, हम कहीं सड़ुआइनी डरवाई दे, उछड़ के भाग गया हमरे तू तो एकदम जैसे कुकुर भा रहा। हम तो सोचे भूकब डेराए के हमरे कोरा में कूद गया है। हाँ, कोरा में कूदवा से, सही कहत रही हमार देवरनिया। हम बैठी रहे दीदी, हम कुछ नहीं करे। 400 नगद नाई बा, भेज द जाए। करे, इही बिना तोका लिया के आई है? आई है बहिनी घर संभाले, गुजारा ही आई है। हम कुछ नहीं करे दीदी, हम बैठी रहे, पता न कहाँ से आयन है। हाँ, और तू जेठौते के बगले बैठ जैसे, घूंघट सूंघट जिन काढ़ू। हाँ, खसके ने, कहाँ खसका? चोरऊ। उ बेहनिए छीटे जात। आपन मुँह देखा तू पहिले, कुत्ता नहीं ते। एकदम कुकुर बहन। आ, चोरवन की नाई निकल गयन। हाँ, ले। ई ना कहत रही, अगर पकड़ाई जाही त लात खियाउब। हम खाई ली करे हाथ एक लात। हम कुछ नहीं करे, हम ही बैठी रहे खाली। हाँ। ले, तोरे आगे दिखाई दे ना। इहे करे बिना आई रहू, दीदी के नखुरा कटावे बिना। चार जने जनिहे भा का कहीं? त हम का करी? हम जीजा से बियाह करब बस। ला, जीजा से बियाह करे हैं। का कहू? जौन सुनू हूँ। तै हमार सौतीन बनबे रे? ला, तार सवत। हाँ, त का करी? आए रहन हमका देखे बिदु, तोहका निकाल देन हाथी कस रहू। इतना जने यारन के पसंद नहीं करे, हमारे इतना निक जीजा रहन से तो बांध देन तोहका। बा, दीदी इतना दिन इनका मिजिन पियाइन बड़ा कई दिहिन, नंगई घूमत रहिन, नान के रहिन, आज दीदी के भुलाई गइन। इतना निक इनका जीजा हन, हम निक नाई है रे। तो का करी, जीजा हमका अच्छा लागत हन बस। हमरे मतिये मारा रहा ना, एकर बतिये सुने होइत, तोहे लियाइन नाई होइत तो सही रहा। जीजा से बियाह करिही। तार नुकुरा कटाई दीन। कटाई दीन कहाँ, नकुरवई बचा जौन कटाई ही। हाँ, अब भेज द जाए अपने घरे। चुपचाप बैग पैक कर आज का जो। हम जीजा के लिया के जाब। कैसन जीजा के लिया के जाबे? और का? और का? जीजा के लिया। ओनहु के लतवा लाए मारब तो हऊ के मारब। काहे उनका मारबू? उनका लगाई फोन माई के। माइक काहे लगाऊ? हाँ, लगाई के बताई। आई रही सम्हारे बिना, घरे उजार जात ही ने। सवत बनी महँगी बैठी हैं हमरे। ले मंगलसूत्र फंगलसूत्र तू उठाइ के पहिन ले तब। बियाहवा कराई दे। हाँ, बियाहवा कराई बिन त साधा नहीं हऊ। हाँ, सजी जीजा, हऊ। एतकी दाई पाए हमें जीजा निक लग गए, हम अगली दाई देखे नहीं रहे जीजा के। जब ना देखे रहू सही रहा। हम इन बियाह कुकुरे से रहे। पता न का लटकाई दे रहन, मोहने नहीं देखान उनकर, नहीं तू ही लगे तुमका हटाई हम कैले होई। अरे बाप रे बाप। ठीक, माई के फोन कइ देत ही ना, कह दे माई त बौरान बा, तौने कहीं माँ बिटिया बे लड़किया लाग बा। जीजा सेट होइ गया इन्हें। हाँ, तो जीजा देखे। अगर फोन कइके कह दे, जीजा देखे, हमरे मांगी बैठी ही। जीजा देखे, एतकी दाई हमें जीजा निक लग गए। हाँ, निक लग गए। करे तोरे लाज ओज नाई लागता? केथक लाज? हमार 2 साल होइ गए बियाहे के, बियाह भवा बा, ई ना सोचते बहिनी के हमरे घर उजर जाए। अब का करी, होई गवा त होई गवा। दीदी, थोड़ के एडजस्ट कर लू ना। कैसे ना एडजस्ट कर लई ही? जीजा बिचौं सो जाई तो इधरिया एहर हम। अरे बाप रे बाप, जना सब्जी, कोहड़ा के सब्जी एहर, गोभी के सब्जी ओहर, पूड़ी है मसक देबू। जीजा हमार आलू हैं, सबके साथ सेट हो जाई। तई छोटकी ठीक कहत रहे इतना दिन, हम बहुत बड़ी गलती करे। नहीं ले। जवन तोहार बात नाई माने। अगर तोहरे नाई बर्दाश्त होता टई, तू दूसर देख ला, हम जीजा के लगे रहब। ले, जीजा के लगे रही, तू दूसर हेर ले अब। जा तही 2 रुपया के जहर खाई के मरी जाब हम। हे, हे, जहर जिन खाऊ। काहे ना खाब? हे, हे, जिन खाऊ। तुरंत जा तही जहर खाई के मरब। तई जो रहो जीजा के लइके। जीजा देखा दीदी जा जहर खाई। हे जीजा, हे, हे, हियाँ बा, हियाँ बा। बहुत जरूरी बात बाटे। का बे? एक बहुत बड़ी खुशखबरी बा। अच्छा, चुम्मा देबू का? नहीं यार। तब का? दीदी जहर खाई जाता। बहुत सही बा। हम कितना दिन से सोचत रहे कैसे ओसे पीछा छूटे। अब तो हमार तोहार लही बाजार बाटे। हाँ। चलावा चली। पर जहरिया सही से खाए होए कि नाय? अरे अब तो उ मरई गई होए, जब जहरिया खाइन लेहे बा, तो जिए थोड़ी। आवा चली हम तू। चलिए। अरे।